काव करत हऊ अम्मा? ये सरसई ढेरावत ही दुलहिन, हम सोचे पेराय लेई, तेल होइ जाए घरे के। अम्मा, तनी हमें 2 लाख रुपया दइ देतू। 2 लाख रुपया? हाँ। का होए दुलहिन? नौकरी बिदा। अच्छा, 2 लाख दइ देबइ, काहे ना देबइ? बड़की दुलहनिया से पूछी। आ सुना तो, हमार पहिले पूरी बतिया सुना। जवन है कि 10 लाख रुपया लागत बाटे, और जवन है कि 5 लाख रुपया जब भर देबे, तो ऑफर लेटर आई जाए हमार, तो ज्वाइनिंग होइ जाए, हर महीना सैलरी मिला करे और पैसा कुल भर देबे हम। तो तोहसे 2 लाख रुपया लइ लेत है अभई, 3 लाख बाद में दिहू। हाँ, बढ़िया त बा, कमात रहू, अपन भरत रहबू। हाँ। दुलहनिया के बुलाई, पूछ लेई। बुलाइ ले, पूछ ले। ए बड़की। हाँ, अम्मा। यहाँ आओ। ओसरा सलाह ले। हाँ, ले ले भाई, जरूरी है ना, बड़ी बड़कवा वही हइन। हाँ। हाँ अम्मा, का भा? दुलहनिया ई कहत है, हमें 2 लाख रुपया दे दे। 2 लाख रुपया? हाँ, नौकरिया बिने। अच्छा। लागे कहता। हाँ, उ हमका देवरान बताए रही हमार कि 10 लाख रुपया घूस भरबई, त हमार मस्त लग जाए, ग्रेजुएशन वाले के पढ़ावे जाए, टीचरई में अच्छे से नौकरी लग जाए, ओकरे बाद उनकर 1 लाख प्लस से कुछ सैलरी आए हर महीना। त हमहू कहे, "अम्मा, चला 10 लाख रुपया जमा करे पे 1 लाख महीना आए, उ त जिंदगी भरे के होइ जाए ना।" तब दे दिया जाए, तब का? हाँ, त दे देत ही, तू कहत। हाँ, दे दे। हाँ। हाँ दीदी, दे दे तू, ठीके रहा। काहे ना देब देवरानी, बिहान के कमाई लेबू, लाख लाख रुपया महीना आए, उ तो भराई जाए ना। और का, भराई जाबे करे। तू चिंता जिन कर, ना रहे ना, हम खेत बारी बेच के देब, लेकिन तोहे देब। हाँ दीदी, दे दे तू, बहुत अच्छा कर तू। हाँ, देखा, तू पढ़े लिखे हऊ, और तू नौकरी पाई जाबू, करई लगबू, त हमरो से एक भला होइ जाए। और का, सबका बढ़िया बढ़िया साड़ी देवाए वाए देब, गहने गुरिया कुल बनवाए देब तोहरे सबका। नाही दुलहिन, हमरे मनसेधुओ क तनी चपरसियो के नौकरी होई, लगवाए देबू, तबो चले। हाँ, तबो चले, और 20,000 एक्स्ट्रा आए ना घर में। अरे, आजकल चपरासी 25-30 हजार पावत है। और का? हाँ, त चल, हम तोहे देई तब। अबे 2 लाख रुपया त मान ला अम्मा, जवन तू धरे रहू बा, उहे दे देत ही। दे दे 2 लाख रुपया, और घटे बढ़े त हमार गहनवा बेच दू। ठीक बा अम्मा। जा। एक दइया नौकरी लग जाए, गहना गुरिया खरीदे आई जाए। और का, कुल बन जाए, तब ओमा का बा? नाही देवरानी, चला तोहे दे। चला ठीक बा। चला। दीदी, आवा। बनत रहे गहना गुरिया अपन। एक दाईं सर्विस नौकरी लग जाए, बार बार थोड़ो सरकारी नौकरी रहे, वो कमात जइहीं, अपन भरत जइहीं। ए छोटका, छोटका, आवा जल्दी से। चला, अपन 2 लाख रुपये रखे रहे, उठाई के दइ देत ही है। नौकरी लगी जाए त कुल आई जाए। हे छोटका। हाँ दीदी। देखा, बहुत अरमान से तोहे पैसा देत ही, हमरे सब के अरमान पे पानी जिन फेरू। नाही दीदी, काहे पानी फेरबे? हाँ, बहुत उम्मीद से तोहे पैसा देत ही, और हमें पूरा उम्मीद बा छोटकी, तैं एक दिन नौकरी जरूर करबे। दीदी। तोरे अंदर टैलेंट बा। जब तैं बियाह कई के आए रहे, तबे जान गए रहे हम, इतनी पढ़ी लिखी है, और डॉक्टरी पढ़े, मास्टरी पढ़े है, नौकरी तो लगिन जाए। हाँ दीदी, कि लग जाए, और ना लगे तो मेडिकल ही खोल देब, तबो चले। तबो चले, और का? लेकिन जब कहे बा, भरोसा ही आदमी के दिहू पैसा। और का दीदी, अस वस मनई थोड़ी न दई देबे। हाँ, नहीं तो आजकल ई कुल ना बहुत फराडव समाज में होता। उहे तो। पैसा ले लेही, ओकरे बाद निकल ले जइही। हाँ। तो कहाँ से लावा जाए इतना इतना पैसा, कहाँ भरा जाए? हम त ई सोचत ही, कैश हम रखे हई एम्मे, लेकिन तू ओकरे खाता में कइ दू, देब तोहई। हाँ। कैश देबू न, बिहान तोहरे लगे का प्रूफ रह जाए? और का, सही। सब जने कहीं देखावा, का एविडेंस बा तोहरे लगे? का देखाई? तब? कुछ रहबे न करे। तब अपने खाता में डाल लू 2 लाख रुपये, तब उनकरे में ट्रांसफर कइ दू। ठीक बा दीदी। हाँ, और बचाए के जाऊ, चोर ओर हन, जानत हऊ ना। सही कहा। हाँ, चोराई के लेके जाऊ बैग, अपन साड़ी के पल्ला के नीचे करे रहू। ठीक बा। हाँ, इतनो जिन चोराऊ, नहीं त मनई सोचिन लागत आटे कुछ बात चोराए बा, कि नाई? सही कहा। हाँ। और हमें पूरा उम्मीद बाटे नौकरी करबू त हम सबे मस्त मस्त घर बनवउबे। और का? ओम्मे ऐसे टीवी यूनिट बनवाउब, पीछे सोफा, बैठ के हम सब मस्त चाय पी के टीवी देखब। तब का? ना? और का? मन हमार तहार वीडियो चले, कितना मजा आए। हाँ, हम सब सोचत हई ना 54 इंच के खूब बड़ी टीवी लेवा जाए। हाँ, ताकि बैठत जाए त ऐसे ऐसे टीवी देखे के पड़े। हाँ, मजा आए। जा तब तू, लेट ना होइ पावई। ठीक बा दीदी, जा। खाऊ? हाँ, खा चुके। चला अच्छा बा, दुई रोटी ज्यादा ही खावा किहू। हाँ। काहे कि मास्टराइन बन जाबू तो टेंशन बढ़ जात है। पढ़ाबू चिल्लाई चिल्लाई, और एक तो बड़े बड़े लड़कियन पढ़ावे के रहे। हे छोटका, केहू से पटी जिन जाऊ। नाही दीदी, काहे ऐसे कहत हो, केहू से पट जावे का? ग्रेजुएशन वाले लड़कियन पढ़ावत पढ़ावत पता लग पट के वही निकल ला। नाही दीदी, यस थोड़ी ना करबे। हाँ, ऐसन जिन करू। तुम लोग का उम्मीद बाटे, पानी थोड़ी फेरबे तोहरे लोग का उम्मीद पे। तब का, नहीं सब कहे हो, उनकर पतोहिया, अम्मा के नाम खराब होए। हाँ। कहीं पढ़ावत रही, पढ़ावत रही, आ निकर गई, कहतिन नाई रान पड़ोसी, हाँ, कहे वाले कहीं कहबे का करे पढ़ावत हऊ पतोहू के। हाँ। हाँ, बोले दे जेका बोले, बस तू अपने सीधा रास्ता नीचे मुड़ी के जाओ, नीचे मुड़ी के आओ। और का? हाँ। तब का? जा। जा तू खाए वाला दीदी, ठीक बाटे? हम जात ही खाए ले, माथ धोए ले, दुनो जने मिल के। बाकी बहुत जल्दी एक आध लाख रुपये खाता में आए। ये तो नहीं है, तोरे खतवा में पैसवा अगर ढेर आए, टैक्स कटे लगे, हमरे खतवा में नाई दे ना। जा, ठीक हाँ, बाटे जा, ना अपन ख्याल रखू, हाँ, बाय। बाय। Bye bye. चला बढ़िया बाटे, देवरान अब हमार नौकरी करे, कमाए, हमारा उ आदमी के लगवा। अरे हम त ई सोचत ही ना, चार चक्का लेके हमरे आदमी के ड्राइवर अउ रख लेता बाऊ, 20,000 महीना उ देता बाऊ, बहुत बाटइ। बम्बई में बेचारू गाँड़ ऊपर कइ मुड़ी नीचे कइ दिन रात खटत हन, तब जाके 15,000 रुपये पावत हन, उहो 8-9 हजार बचाए पावत हन। अउ ये गाड़ी चलइहीं 20,000 पइहीं, तब त 80,000 ओकर बचे कि नाई? मजा आए। चला जना, हमार देवरानी चली गई बाटइ है, पैसा दइ दे रहे, एक्कौ रुपये कम नाई रहे, 2 लाख पूरा देहे रहे। अब जइहीं दइ देइहीं, जल्दी से उनकर नौकरी लगी जाए, तब त हमार सबे के मजा ही मजा होइ जाए। यहीं नौकर रही, कहे, "महारानी, महारानी, आपको क्या चाहिए?" हम बोल देंगे कि, "वन कप टी।" लेकिन उ कहे न लागे, "तोर my cup T, तोर बाबू कप टी।" ऐसे थोड़ो कहीं, सब समझत हैं इंग्लिश। अरे दीदी, बर्तन माजत हऊ का? हाँ छोटका, हम सोचे माज धोई लेई। आज बहुत खुश हई, हमार दिल एकदम खुश बाटइ। काहे के दीदी? अरे मन एकदम गार्डन गार्डन हो गया है मेरा। हाँ दीदी, दीदी जात हईन कमाई, अब जइहीं। तोहे कैसे पता? अरे अम्मा बतावत रहीन, खूब खुशी होत रहीन अम्मा। हाँ, खुशी के बात ही बा। हे छोटका, अबे केहू से हल्ला जिन करू, रानो पड़ोसी के नजर लागत है। अउ अपने मम्मी से तो बिल्कुल जिन बताऊ। ओ जवन चीज सुन लेथिन ना, बहबाई कह देथिन, उ कैंसिल होइ जात है। हाँ, सही कहत हऊ। जब दीदी कमाए लगही तो बड़ा फ्रिज लाई लेबै, हमहू उही में बैठब, ओकरे बाद खोल देबै तो बर्फ जमे। पूरा घर के आइस क्यूब कई देवा जाए, ऐसन लागे शिमला मनाली में बाई। हाँ, और वॉशिंग मशीन बड़ा के लइके आए, जौन हम करिया है, ओही में घुस जाबे, गोर होई जा। मजा आए। मुँहा खलारा छोड़ दे, कुल नोच दे, मुँहा ऐसे घुमाई घुमाई कोई नचाई के। अच्छा, ऐसन होत है का दीदी? तब का, उही में काट कुटी जाबो कि पागल, नहीं तो वॉशिंग मशीन में बैठ के जना नहाई जात है। हम ना जानत रहे दीदी। हाँ, हम त ई सोचत ही ना कि खूब बढ़िया बढ़िया गाड़ी लेवा जाए, BMW, Audi, Mercedes, ओकरे बाद ऐश करा जाए। हाँ, मजे आए। हाँ, और ना खूब बड़ा का महल बनवावा जाए और ओकरे बाद उही में कुत्ता रखा जाए, जर्मन डॉग। हाँ, और निक कहीं ना कि गन्हात रहा। नाही, अपने पिलउआ के न्याय न्याय कुटकी उड़त रहे, रेंगत रहे कुल। हाँ, और सोफा पे कूदा जाए, मजा आए। हाँ, ऐसे, आई। दीदी, अबे ना सोफा आई बा है। धस के खीला लाग रहा, लागत पिढ़वा में धस के छिनारी के। खुशी नाई समात आटई है। हाँ, देखो लौट जिन जाऊ ही। सुना, और देवरनियों के ना पटाए रहू। अब 1 लाख रुपये कुछ होत है, अगर कमाए लागे ना, हमें तोहे भावई न दे। हाँ दीदी, सही कहा। हम त देखत हऊ बड़वा रही तवन ओकरे आगे नौकर भई रही थे। हाँ। जौने कल के पैसा आवे त हमें याद रखे। हाँ, और जब पैसा आवे लागे ना, हम त डबल बेड बनवाई देबै, जौने हुई खूब कूदी। हाँ। आराम करी। देवरे के लइके। अरे दीदी, तू त और कुल पोल पट्टी खोल देथू। हाँ, त का अकेले कूदबू का? केहू कूदे भी न रहै चाहे। हाँ, सही कहत हऊ। हाँ। और अपने आदमी के यहाँ बोलाई लिहू। हाँ। ए छोटका बैठी न लग रगड़ दे। हे दीदी, जाके खाना खाई, भूख बहुत जोर लाग बा। अब न बहकाइब त हमें से बर्तन मजवाई मोटका। सोचत है न मैं चला खाई क्या? का कहत हऊ? कुछ ना दीदी, वही बहबाई करत है तोहार। तू कितनी सुंदर हऊ। हम तो बहुत निक हवई की। इतना ना। इतना नाई दीदी। हाँ, तब उ हई न। हाँ। तो ओसी त निके हई। हाँ। हम सोचत हई न, अगर वो हमें हर महीना 2000 रुपये दे देही न, त हम 150 में फेशियल कराउब, 150 में हे उचरवाई जात जौन हथवा। हे छोटकी माँ, चमड़वा त न उचर जाए रे, बहुत तेज तो न नोचत हिन। अगर ये उचरवा लेही त गोर लागे लगी, और हमरे पास तो पैसा ही ना आइबा है, हमरे बहुत जोर पिराबो करत, हम त न उचरवात। हे दीदी, चमड़ा उचर जात है, बड़ा बड़ा फुटका निकल आवत है। जाए दे, तब उ कुल ना कराउब। तब काहे लेकिन फेशियल कराउब, गोर बनब। नाही, उ एक्सपायर रहत है ना, कुल लगाई देथिन ना फोड़ा निकलि आवत है। नाही, सोचत ही आपन चमड़वा ही उचरवाई देई। मार मनसेधुआ मरत ह, कहत ह कि करिया हऊ, करिया त हऊ। हाँ, का उजर का चमड़ा निक लागत है ना। पिराए बहुत जोर, अइसन जिन करू। सपना में अइसन जिन करू। अच्छा, ठीक बा। पता लाग दूसर बियाह कइ लेहेस तब। के? अरे भतरा हमार, और के? हाँ, नाही दीदी, अइसा नाही है जेठाऊ, त इतना जिन शंका करा करे। अरे बहुत छिनरा बा, छक्का पटाई लेत हऊ। ओकर कौनो भरोसा नाही, नहीं त लड़की न पटाए। जब मनई कौनो रही, ओका लाइन मारत है, बोलाए ले कमरे में, आओ, आओ। ओका करिए कहीं न बुका, रगड़ा तो उ है। कुल माजे दीदी, ध्यान से रची। लेकिन अगर 5000 रुपये महीनवा मिले त बहुत कुछ होइ जाए। हाँ दीदी, मजा आए, पिज्जा उज्जा मंगाई मंगाई खावा जाए। पिज्जवा त हम ऐसे स्लाइस पकड़ के ऐसे खड़ा यार। ए दीदी, उमन उसकन लाग बा है, हाँ। बचाई के। जा तब तू और कुल काम कइले, खाए ले कहत रहू, खाए भी ना, ना? हाँ, जात है खाए। हाँ, जा खाए ले। ठीक बा। अब हमार देवरान अउतई होए 2 लाख रुपये जमा कइके, ऑफर लेटर कालई लइके आए, आई जातई जल्दी से ओका गरमा गरम चाय पियाई देइत। खूब कदर करे रहबई, ओकरे आगे पीछे रेउछत रहा दुम हिलाई के। बिहान के जब पैसा आए त उहो त हमरे पीछे पीछे घूमे, "ला दीदी लइ ले, ला दीदी लइ ले।" हम त सोचत हई आवे ओकर गोड़वा धइले ही, कही तू ये घरे के लक्ष्मी हऊ लक्ष्मी। लेकिन इतनो करब उचित नाई है, कपारे बैठ जाए। सरवा बरतनवा कुल कटकटान बा, खाई खाई एनहन धई देई, पनियो नाई नौतेन। माज लेई फटाफट, चली और काम कई लेई। अब हमार देवरान आ जाए। चला जना, पैसा वैसा दई दिहे, छुट्टी मिला। कल हमार ज्वाइनिंग लेटर आई जाए, कितना मजा आए जब हमार नौकरी लग जाए। मम्मी कितनी खुश होइ जइहें, हमार दुनो दीदी लोग कितनी खुश होइ जइहें। उन लोग का गहना गुरिया कुल बनवाए देबै। अब घरे चलत हई, उनहू लोग का खुशखबरी दई देत हई, एकदम खुश होइ जात जा। खूब फुलौड़ी पकौड़ी छनवावा बनवावा, मजे से काटा जा बैठ के। और सोचत हई ना, एक ठो हवाई जहाज लइ लेई और नहीं सबका बैठाए के चली, सबका अमेरिका टूर कराए लाई। कितना मजा आए जब हमार 1 लाख महीना आए, खूब मजा आए। सबका साड़ी वाड़ी लेब, आपनो खूब साड़ी ओड़ी लेब, अम्मा अम्मा के गहना बनवाए देब। बहुत अच्छा लागे, अम्मा अम्मा सब जने कितना खुश होइ जइहें। सबका इतना उम्मीद बाटे, हम्मे त नौकरी जरूर मिले, बहुत मजा आए। चला ठीक बा, अम्मा अम्मा के बताई देई घरे कि होई गया बा, पैसा आधा दई दिए है, बस अब ज्वाइनिंग करे के बाटे। ठीक बा, चली बताई देई अम्मा का। अबही तक आई ना आई छोटकी। हाँ दीदी, पता नहीं एहर से आई ही कि एहर से आई ही। उहे त न, कब्बे के राह देखत ही, देखात नाई ने, आई जात ही त पूछ लेत कमवा भा कि नाई भा। हाँ दीदी, खुशी होइ जाइत। देखत नाई है, इतना खुशी के मारा पागल ही, बर्तन माजी नाई, पोछा लगाई नाई, कुल घरे में गोरू कोयर नाई नाई, पानी नाई नाई, ऊपरी लियाई के वह चूल्हा के लगे रखी देहे। हाँ दीदी, कुल तोहई नाई करू, हमहू करे है। बड़ा करू है कि धोआवे तक नाई आऊ बर्तन, सबसे छोटा हो। उनका कपड़ा उपड़ा कचार देहे, तोहार कपड़ा कचार देहे, अब का करी? हाँ, सही करू, धोई दिहू है। हाँ। अरे आवता, आवा, आवा दुलहिन। अरे दीदी, बहुत बड़ी खुशखबरी बाटे। का भा, होई गे का? हाँ, होई गए। अच्छा, काने में चूसन। का कहत है नू, बधाई? एकदम पगला हऊ का? कॉन्ग्रेचुलेशंस बोलत हैं। हाँ, कॉन्ग्रेचुलेशन। सुलेशन कहू। कॉन्ग्रेचुलेशंस बोलत हाँ, उहे ही, कॉन्ग्रेचुलेशन। चला रहा दे, उ कुल छोड़ा, कुछ बने होने कि ना बने, इतनी बड़ी का खाबू बतावा? तू जवन कहा तवन तोहे पिज्जा बर्गर मंगाई खियाई देई, चाउमीन बर्गर के कहा अगर खाई कोई खाई ले, या त कहा कुल पकवान बनाई देई। और का? अरे पैसवा वैसवा आवे दे, पार्टी होए होटल में चल के, बहुत मजा आए। जौनपुर में ना चला जाए, डायरेक्ट बनारस। और का? हाँ। बड़े बड़े होटल में चला जाए, मस्त वहीं बैठ के खावा जाए। फाइव स्टार बुक करब की? और ताज होटल में चला जाए। हाँ। हाँ। गोड़ हाथ दबाई दे, इतने दूरी से आवत हऊ। हाँ, और का ना? अरे, रहे दे इतना। ए, तैहरा, हम जाए दे वहीं होरी। नहीं दीदी, अब तू दीदी हऊ हमार, तू ऐसे करबू त का भवा, अब मास्टराइन होइ जाबू, सब कहे हो मास्टराइन के जेठान, हमई सब कहे ना ऐसे। हाँ, उ तो कहबे करे। और का ना, पैसवा आराम से दे दे रहू ना। हाँ, दे दिए रहे। खाता में दिहू, कैश दे दिहू? खाता में दिहे हई। तब नगद करे हऊ, कौनो दिक्कत होए त मनई झगड़ा कइले, लड़ झगड़ ले कि नाई? और का? वैसे दिक्कत का करे होए, हमार देवरान इतनी कमजोर नाई ने। तब का ना, चालाक है दीदी, कहली तो है घपच्चड़ हऊ। अच्छा, इतना नाई बा। ए दुलहिन, पहिले बतावा का खाबू देवरानी? आ जवन मन कहे तवन बनैले दीदी। अब तार फेवरेट बनाई देत ही कुछ। जब तू खा। अरे पनीर घिस के खूब निक क मिलाए के बाटी चोखा बनाई देई। हाँ, बनाए द्या। ना? हाँ। पनीर भर के। और का? हाँ, मजा आए, पार्टी करते हैं। हाँ। बाद में सैलरी जब आइ जाए, तब तो चलबई करब हम सबे। तब तो हम खुदे लियाइ के चलब। हाँ, ताज होटल में चला जाए, फॉर्च्यूनर बुक कई के। और का? हे दीदी, जौन हम सभे 10-10 रुपये के लिपस्टिक लगावत हई, तब तो 5500 के लगाई। और का? हम तो डायरेक्ट केथा के लगउबे, जानत हू? केथा का? जैसे फेंटी ब्यूटी होइ गया, अच्छा। रेयर ब्यूटी, हुडा ब्यूटी। ई कुल तोहई कैसे पता? पॉश ब्यूटी, ई कुल एकदम। और शार्लट टिलबरी। देखत ही न नेटा पे तबे पता बा। हाँ, और का ना। अच्छा। ई कुल सपना रह जाता। मैक कॉस्मेटिक का बहुत अच्छा होता है। और का? अच्छा। हाँ, ई कुल रोज देखित है तो बोल लेइत है। हाँ। हाँ, वही कहली काने में चूसन ना बोल पाइत। सीख लेबई, अब हमार देवरानी मास्टराइन बने, हमहू से एक तो पढ़ाए। तब का ना, ABCD। The purse the, हम धई देई। अरे रहइ दे दीदी। अरे हम धई देत ही ना, तू रेस्ट मारा जा। नहीं दीदी, तू थक गई होबू, काम करे हो, दा हमरा। हम धई देत ही ना। नहीं, हम रख देत। हम धई देत ही। हम रख देत। हम धई देत ही। ए दीदी, देखा इनका, दा हम रख जा दीदी, हम धई, छोट है ना, हम धई देत ही। हम रख देत। अरे हम धई, हला, ला, अच्छा, रहइ दे, छोट है ना, नहीं धरे दे। हाँ। तब का न 5-10 रुपये रहे निकाल। ए छोटका, अबई सोचा, कबई सैलरी नहीं पावत तो तब छोरवा होता। जब 1 लाख पेमेंट आए, पर्सिया के दुई टुकड़ा होइ जाए लागत। हाँ। नहीं, पैसा छुपाए के रख जात है कि देखाई जात है? चला, जब कमाई लागू, सूसी के बैग ले लूँ ना। और सूसी होत है कि गुच्ची होत है? सूसी कहत है। अरे हाँ, गुची। हाँ। हाँ, सूसी त खाए वाला होत है। और का? हाँ, गुची, प्राडा, ई कुल बरबरी। एलवी के लेबे। एलवी के लेवा जाई, हाँ, एक नंबर 5-5 लाख के। और का? हम मोबाइलिए में देखित है। हे, ओमे सोना लाग रहत का दुल्हनिया? लाग रहत होई, तब तो इतना महंग मिलत है। हाँ, 10-10, 20-20 लाख के। तब तो हम रखे जाबे, तोड़ लेबे। तू करण जौहर के माई बन जाऊ, जैसे वो अपने लड़कन के गुची के बैग दे रहा। और का, देखा तू पढ़े जात हिन, उहो 20-20 लाख के बैग लेके। तब बतावा ला, उतना हम सब सोची। चला, बढ़िया बाटई है। होई जाबे वैसे ही हम सबे। इतनी अच्छी हमें जेठान मिली। हे दुल्हन, जैसे कल ऑफर लेटर आई गया, हाँ। तब तो 2-3 महीना में सैलरी त आइन जाए। और का, 2-3 महीना में, तो हम महीना में टिबिये बुक कर दी का? आवत रहा। आ, कह दे तू ना टिबिया बुक। हाँ, लेकिन कैश ऑन डिलीवरी होए तो कह देबई। अब पैसा मांगे किस्त वाला कराई ले ना, महीना महीना किस्त कटा करे। हाँ, अपने नाम पे कराई लेते ही, तू देवा क्यों भर दे। हाँ, ठीक बाटे, कराई ले। बड़ा फ्रिज लाई लू, जौने हम वही में आई जाए। तीन तल्ला के। हाँ, ओमा गर्मी अगर आई गवा, अब गर्मी चलता ही बाहर लई लेबू, तो हम बैठे, पसीना न चुए। हाँ। घरे में बर्फ एनही नाई कोई में लाग कह दिया जाए, बर्फ जम जाए। नान का है, बर्फ जम जाए एकदम। नहीं दीदी, ऐसा ना, मर जाबे वही में। चला, बैगी ओगी रख द दुल्हन, चाय पानी पूछा, बलबलाता ही रहबू। हाँ दीदी, चला हाथ गोड़ धोए। हाँ, चला, चला, ठीक आवा। बाटे, आवा, चला। चला, आवा, चली जाए। देखा, मोटका के बैगियो लेके भाग गए ने, तनी चलाक हैं। पकड़ ले, टूट गया होते तब बहुत दूसर लेती तब। का में बा, मंगावा बा। ए दुल्हनिया। हाँ अम्मा। केकर पार्सल आवे दुल्हनिया, ई का हौ? हमरे पार्सल बा अम्मा, हमइन तो मंगाए हई। अच्छा। देखा केस बाटे। ई तो बड़ा नीक बा दुल्हन, का हौ? खोल के देखा एका। देखा। अच्छा। हाँ, देखा बढ़िया बा। पढ़ावे जाबू तो ये पहन के जाबू? और का, अब नया नया ना पहन के जाब, मास्टराइन रहब, वैसे पुरान धुरान धुने रहब। सब काव कहे हो, देखा मास्टराइनिया केतनी दरिद्र बाटे, एकदम पुरान पुरान पहन के आवत मंगतिनियन की। नाहीं, भले करू दुल्हन। अच्छा, ई बताओ, तोहार का भा, नौकरिये लगी? और का अम्मा, लग गए बाटे, 1-2 दिना में आई जाए ऑफर। चला, बढ़िया बाटे। हमहू दुल्हन सहला लाई जेका धरा, हमहू सोचत रहे ना दुल्हन, तोहार नौकरी लग जाए, 1 लाख रोज आए जाओ। हाँ। रोज आए कि महीने? अब महीना में आए, रोज आवत तब काहे के सोने क हवेली होई जात। अच्छा, महीना का आए तब वो हफ्तवा कटे। हम सोचत रहे ना कि मारुति ले ले तू। आ, ले ले तू ना, कुल का किस्त बन जाए, कुल महीना महीना कटा करे, ऐसे हम लोग के लगे कुल समनियो होई जाए। बढ़िया बाटे, जा। हमहू सोचत रहे कि मैं कार ले लेब ना, चार चक्का में बैठ के घूमे के बड़ा मन और का, करता। पूरा घूमा जाई, चला जाई अयोध्या अयोध्या घूमी आवा जाई। हाँ। सब जने के बैठाई के। जहाँ हरे राम मंदिरवा बना बा। हाँ, वहीं पे। चला, तोहई देख के पढ़ी लिखी आई है, हमार सपना पूरा करबो। इन्हन दुइ ठे त आई हैं घपुच्चड़। आ जाए दे, उन्हों लोग तो अच्छी हैं ना, कितना साथ देथिन हमार, तब नौकरी हम करब। उहे घरे के काम करन, लिपनी पोतनी बस, और का कर सकत हिन? आ उहो करे वाला केहू चाहे कि ना चाहे। करे। तीनों जनी कमात होतिन तब का हाल रहते। चला ठीक बाटे अम्मा, जाई रख ओखियाई। हाँ, जा रख दे, आज जाबू ना कमवा पे? आज न जाब, कल से जाब। अच्छा, कल से जाबू, जा तब। ठीक बाटे अम्मा। ठीक बा, ये पतोह हमार अच्छी बाटे। दुइ जनी त आई हैं, एक जनी मोट के हैं, काम करत हिन घरे के, एक जनी पितिर पितिर खाली बोलत हिन टपर टपर। अब पा लागी दीदी, जात हई। अरे तू का गोड़ धरत हऊ, हम धइले। अरे नाही दीदी, ई काव करत हऊ? अरे अब हमरे घरे तू लक्ष्मी हऊ, त हम सोचे हमहिन धइले। भलवस लक्ष्मी बड़ी तुहिन रहबू ना। अब देखा, अब आज कहत हऊ पता लग पैसा आवे, भुलाइ जा। नाही दीदी, काहे भुलाए जाबे? जात हऊ आज ज्वाइनिंग लेटर मिले ना, हाँ। उही दही रखे रहे, खाऊ? दही और गुड़ रखे रहे। नाही, ना खाए, अब्बे खाए लेबे। अम्मा कहाँ हईन? अम्मा होवा कुर्सी बैठी हईन, तऊ ओनहू का आशीर्वाद लइ ले। हाँ, लइ लेबे। भलवा सभी उ कुर्सी बैठ ले, ओके बाद आउ बड़की कुर्सिया लइबे, जेपे मसजवा होत है। हाँ। मस्त अम्मा बैठी हैं, कितना मस्त अच्छा लागे उन्हें। हाँ, हम देखे रहे फुकरा इंसान लेहे बा। हाँ, मस्त लागत है। उही में ऐसे बैठ जा, अपने आप ऐसे ऐसे मसाज होत है पूरी बॉडी के ना। हाँ, बहुत मजा आवत है। और का, लेकिन कुल किस्त पे लइ लेबे ना, जितना चीज लेक बा कुल किस्त पे आई जाए। और का ना। हाँ। भरावा करे धीरे धीरे। और का, धीरे धीरे भर जाए कुल। पहले हम सोचत हई ना, जैसे पैसा आवे, घर दुआर होइ जाए, गाड़ी होइ जाए, सोफा ओफा होइ जाए, जौने केहू आवे कहे, "हाँ, टीचर के घर है।" और इना एक का? फटीचर एक लागे, एकदम फटीचर में पता लागल, लाख रुपया महीना कमात ही और रहा और कुछ ना रहा है। हाँ। जौन कटोरी फूटी फूटी, गिलास उलास बा, कुल चेंज। और का? वो प्लेट लेके आएंगे हम लोग। उ वाला ग्लास वाला, जौन होटल में खात जाइत है। का? लेकिन चिट्ट से गिरे, फूट जाए, लेकिन दूसर आए। दूसर आए, और का? जय दाई गिरे, तय दाई फूटे, तय दाई दूसर आए। का न? बहुत महंगा थोड़ा आवत होए, 50,000, 20,000 का ना कि नाई? और का? उतना तो हमार देवरान चुटकी में कमाए ना। और का? देवरानिया। उतना तो कमावे करब। जा तब अम्मा का आशीर्वाद ले ले, और जात जात उहीं बरम बाबा पड़त हन, उनहू का आशीर्वाद ले लिहू ना। ठीक बात है, हाँ। दीदी। और पहले दही गुड़ खाइ ले। हाँ। शुभ कामे बिदा कतौ जाए तो दही गुड़ खाइ ले। ठीक बात है दीदी, जात है ना। हाँ। अरे माँ देवरनिया, अब कमाए मस्त से मजा आए। अरे चार ठे नौकर चाकर रखी, ऐसी बढ़िया हमहिन के रख लेई नौकरानी बिदा, झाड़ू पोछा करब, देवा करही 10-5 हजार रुपया महीने, हमरो काम होवा करे, हमें एमे कोनो तकलीफ थोड़ा हुआ। पहिले चली फ्री के नौकरानी बनी, ओकरे बाद पैसा वाली बनब। बटोरत ही एहर त हवा बहत छिनारा बेहरई चलत ही बटोरब। धत तेरे की, ऑफर लेटर तो मिलबे नाय किहा। काव करी अब बतावा, अब तो हमार साला दिमागो नाय काम करत बाटे कि अब काव करी। वहर छोटका अलग सपना देखे रही कि दीदी फ्रिज लइके अइहें, हम वहीं में बैठब। सबके सपना पानी फिर गए। दीदी अलग कहत रहे, "हेतक के टीवी लगवाइब, ऐसे ऐसे कई के देखब।" बतावा अब काव बताई। और अम्मा से कहो रहेन कि उ वाली कुर्सी आई जाए, साला बैठ के फेशियल ओशियल करैतिन, खूब बढ़िया एकदम मसाज देत उनका, केतना अच्छा लागत। सबके सपना पानी फिर गए। और हमहू कहे रहे हैं कि जवन है कि हवाई जहाज खरीदब एक ठू, सबका ओही में बैठाए के लइके चलब अमेरिका। साला लागत बा यहाँ पे साइकिलियो पे सबका सैर कराई दे, उहे बहुत बाटे। अब ऑफर लेटरवा नाई मिला, का बताई। जाए दे, सबसे झूठ बोल देत है, जना सब जने खुश रहें। आज ना कल तो नौकरिया मिले जाए हम्मे। हाँ, अब एक काम करत है, दू चार जने से पैसा उधार ले लेत है, और ओके बाद उहे दीदी उदी के दे देबे, कहबे कि हमार लग गए बाटे नौकरी। और फिर दू चार महीना बाद तो हमार पैसवा आइन जाए कहूँ न कहूँ से, नौकरिया के जान लगे जाए, तब तक तो कम से कम सब खुश रहे एतना दिना। चली, इहे करी, इहे, यही में दिमाग दौड़त बाटे, और तो कुछ साला कामे नाय करत बा बुद्धि। और जब पकड़ा तब देखा जाए, उ कुल बात के बात बाटे, तब तक नौकरी तो लगे पहिले। चला ठीक बा, इहे कहि देत हई घरे चल के अम्मा से, दीदी से। का बताई, बताई कि न बताई दीदी लोग से? बहुत एकदम, बहुत दिमाग खराब होत बाटे। एक काम करत हई, झूठ बोल के बताहिन देत हई कि दीदी नौकरिया तो लगिन गए बाटे, दू चार जना से पैसा लइके दइ देत हई, आज ना कल तो पैसवा अइबे करे, ओका तो अहिन के बाटे। कम से कम हमार दीदी हमका लक्ष्मी मानत रहिन हैं, इतना हमार गोड़ पढ़े जात रहिन, इतना सब जने सेवा करत रहिन हैं, देवरानो जी इतना सेवा करत रहिन, दीदियो इतना सेवा करत रहिन हैं, सबकर एकदम दिल टूट जाए। झूठ बोल के बताए देत हई। दीदी, आवा, आवतू काहे न? यहाँ बहुत बड़ी खुशखबरी बाटे। अरे का भा दुलहिन? अब न कहबू कंग्रेचुलेशन? अरे कंग्रेचुलेशन, नौकरी लग गए का? हाँ, लग गए नौकरी। अरे ऑफर लेटर आई गया? और का, अरे बधाई हो देवरानी जी। एक मिनट, एक मिनट बैठी रहा। आ, कहाँ दौड़े जात हऊ? का लियावे गए? अच्छा, पानी? मीठा लेके आओ जल्दी से। सोन पापड़ी? हाँ, हाँ। अरे सोन पापड़ी का कहत हऊ, होए तो छेना काजू कतरी लेके आवा। ले आवा, ले आवा जल्दी से। तोहरे सबन इतना खुश हऊ एकदम। हाँ, काहे ना? अम्मा, जल्दी आवा, उ कुल बाद में होए। ला, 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 दुल्हन, खा, खा। खा, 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 बोला जिन ना भाई, तू पहले खा। ला, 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 पानी पिए, पानी पिए। एकदम मुँह में ढकेल देत हऊ। बात ही ऐसन बाटे तो का कही जाए? खा, खा, खा। ला, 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 पानी पिए। हाँ। ए, दही गुड़ लिया, मुँह जुठार दे जाने। ए अम्मा, इहाँ आवा। अब बोलावा, हमहू खाए पी ले, तूहू सब खा, तू खा तही, काहे ना खाबै? पानी पिए, हम पियावत ही ना, तू का कष्ट करत हऊ देवरानी जी? अरे राम हो राम। अरे हमार देवरानी जी नौकरी पाई गई, मास्टराइन आई गईन। होई गया? हाँ। होई गा अम्मा। अब तो हम कार खरीदबे करबै। हाँ, अम्मा कुल खरीदाए। हे, ए, फ्रिज खरीदब। ए देवरनिया, ऐसन कार नाई लॉन्च भव जौन उड़त रहे, चलावत चलावत जहाँ जाम लागई ने, उड़ाई दिया जाए, उड़ाई ऊपर चलाई, पैराशूट लगाई दे, मन पैराग्लाइडिंग चलाई से ऐसे। अबहिन तक तो ना लॉन्च भय बाटे, होए तो वो लई लेवा जाए, हाँ, का करे बा? ले, ले, ले। नाही दीदी, अब ना पीबे। एक घोट, एक घोट और पीऊ। हाँ। ओइसे बतावा, अब कहिया से जाबू पढ़ावे बिने? काल्हे से जाबे। अच्छा, और सैलरिया? आए जाए दीदी, 2-3 दिना में आए जाए। अच्छा, चला तो बढ़िया बाटे, पहिले ही आई जाए का? एडवांस में आए ना। अच्छा, हाँ। तब त नगद बाटे, तब हम जाता ही आ जाई, ऑनलाइन से देख के कुल बुक कर देब, जौन जौन चाहता। कई दे, कई दे, पहिले मिक्सर मंगाओ, छिनारी के सीली पीसत पीसत हाथ खियाई जाता। वो तो खियाई जात बा। ऑटोमेटिक मिक्सर, जूसर, ग्राइंडर मंगाई लेत ही। हाँ। हाँ। और फ्रिजिया जिन भुलाऊ। और डिलॉन्गी कॉफी मशीन मंगाई लेत ही बढ़िया बढ़िया। हाँ, कुल मंगाई ले, कुल जितना तू लोग के शौक बा, कुल पूर कई तब का ऑर्डर कइले बबे, आवे में टाइम लागे, तब से सैलरिया आइन जाए। और का? अम्मा के मिठाई खियावा। खियावा। आ दीदी ले, तूहू खा, तू काहे न ले, खा, खा, खा। आ तूहू खा यार। हम खाबा ये वहाँ। आ खाए ले तू काहे ना? नाही, जाए दे। आ तू खा, अम्मा ले, तू खा। खा, अरे खुश होई जा। ए दीदी, अरे नाही। खाए ले। खाए ले तू। आ खाए ले तू ना। नाही, खाए है। आ ना खाबू, इतनी बड़ी खुशी के बात बाटे, बतावा, नौकरी लाग बाटे हमार, ले खाए ले। खा ले तू ना। खात है। अरे कुल खा ले अम्मा। आ कुल खाए ना तू ना। खा ले अम्मा। अरे ओकरे शुगर बा, जबरदस्ती जिन करत जा। ए दीदी। शुगर बाटे? नाही, नाही बा शुगर उगर। दीदियो बहुत मजा लेथिन तोहार। वह दिन चेक करे रहे तब 180 पार रहा तोहार शुगर। सुअर तो हमरे बा, तवन हम खात है खुशी में। सुअर बाटे अम्मा का। थोड़ा हो जाता, अब तू मस्टराइन होता हूँ, बताऊ। और का, खुशी के मारे जबनिए फिसल जात बाटे अम्मा का। पर्ची ददाई दे। नहीं, आज हम रखब। अच्छा, तू रख दे। अब तो बहुत मजा आए। तोहर साड़ी ओड़ी दे धोई दे, काल का पहिन के जाबू। और का रे, नया नया ऑनलाइन मंगवाए है। अच्छा, तब तो बढ़िया बा। सुने रहे सैंडल मंगाऊ है। हाँ, मंगाए त रहे, अम्मा के देखाए रहे, यहाँ देखा पहिनो है। अरे गजब लागत आटई। हाँ। करिए करिए मस्त डिजाइन वाला। और का? द तोहर साड़ी धोई दी दुलहिन और प्रेस कई दे, काल तू पहिन के जाऊ। हाँ, काल तो जाबे करब पहिन के। जा तू रेस्ट करा। ठीक बाटे, जात है। पसीना तो नाहीं होत तुमरे? नाही, नाही होत बा। पोछ ला। अब तो कूलर तो आ ही जाए, फिर एसी लग जाए, कूलर का कवन बात बा? और का ना, जा तू अपने बेडे पर आराम करा। ए छोटका, देवरानी के पंखा डोलावता, बेना लइला ऐसे हौका। जा, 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 ठीक बा, रेस्ट करा, हाँ। आराम करा। हे अम्मा। इतना जिन खुशी होत जा, नहीं तो राने पड़ोस के मनई सुन जइहीं ने, नजरौ लगाई दे। हे अम्मा, तू पगला जिन, खुशी के बात रहे तो मनई खुशी होए। इही दिन रात बिना कितना पापड़ बेलत गा है जानू। बेलत हई दुलहिन, हमार कुल गहना इही में चला गया। हाँ, तब का? 2-4 लाख रुपये धरे रहे, उ घर बनावे बिना उहो चला गया। हाँ, ए अम्मा, हम ई कहत हई, फोन लगाए के नंदे के कह दे कि हमरे पतोह के नौकरी लग गए, अपने बिटिया के, और बुआ के बताई दे, चाची, मौसी, मामी, सबके बताई दे। चुप रह तू, अब हम बताई देबे, कहीं माई रे 3 लाख रुपया मऊ के दे दे उधार। हाँ, ये जानत हू नाई जितनी लालची हैं। हाईवे पे जमीन लिखावा जाए। जौनपुर में। हाँ, हाँ, मजा आए। एके देखे है, वहीं कचहरिया के लगा, वहीं ना खूब बढ़िया दुकान खोला जाए। हाँ, ले ले, वहीं खोल दिए जाए कौनो बिजनेस अच्छा। हाँ, हाँ, बढ़िया, तब का। अब इतना पैसा आए रखा, जगह न रहे त का होए? बढ़िया त बा। हाँ, जाई काम धाम कइले, अम्मा, दुनिया भरे काम बा। जा कइले, दा हम पनिया पी लेई। ला। अरे बाप रे, आज सब घर वाले जानत हैं, आज हमार सैलरी आए। जब साला नौकरिए ना लाग बाटे, सैलरिया कहाँ से आए? हमरे घरे वाले रोज पूछत रहिन, अब नौकरी जात हऊ, जात हऊ, जात हऊ। अब उनके सबे से काव कही कि वही खेतवा में जाए के सखी सहेली से बतियाइत है, टाइम पास करित है। काव बतौबे करी, जैसे कहे रहेन भैया, मैं उधरवा दइ दिया, देखी फोन मिलाई कहाँ हइन, देत हइन कि नाय देत हइन। हेलो, हाँ भैया, हम कहे रहे ना, हमें 3 लाख रुपया दइ दिया। हाँ भैया, दइ देता त बहुत अच्छा काम करता। हाईवे प हमार जमीन बाटे ना, बाद में हम चुकता कइ देबे ओका बेच के तोहार। ठीक बाटे भैया, दइ द्या, दइ देता त बहुत अच्छा करता भैया। हाँ, अच्छा चला ठीक बा, धरत हई, धरत हई, हैं, ठीक। ओम जय लक्ष्मी माता। अरे, ई का दीदी? अरे, आज तोहार सैलरी आए देवरानी जी। हाँ, अइबे करे उ तो दीदी। पूजा कइले ही अपने लक्ष्मी माता का, केतना नाहीं 1 लाख रुपया आए। अजी, अगरबत्ती उत्ती देखावा। का भवा, त हमें भी तो तू देवी हऊ ना। हाँ। ई जिन सोचू मुर्दा मनई के अगरबत्ती देखाई जात है। हमें बिना तू जियत हऊ, लक्ष्मी हऊ, तोहई आपन देवता समझित हम। अब छिनारी के न काव बताई, नौकरिए ना लाग बाटे, एकदम इन लोग का आशा पानी फिर जाए। काव लाग बा? दौड़ी है इन। पोटी लाग बा का? नाही, कुछ ना लाग बा। जैसे पैसा कौड़ी ढेर मनई सुनत है त पेट ओट गड़बड़ाई जात है, जा कई आवा ना। नाही, ना लाग बा दीदी, सोचत है स्कूलिया निकल जाई। जा, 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 आज पेमेंट आए ना। आएब ना। अब हम सब बिना कुल लेयू का सामान। हाँ, लइके आइब। तोरे सब घबरा जिन, इतना हमार सेवा करत हू। हाँ, ठीक बा, तब तू जा। हाँ दीदी, जात है ना। चली लिहे है दीदी उदी के लिए सामान। का बताई, कौने कौने मुसीबत से सामान लिहे, एकदम साला जीव टेंशन में पड़ा बाटे। अच्छा किहे वह दिन नाय बताए कि हमार नौकरी ओकरी नाय लाग बाटे, वरना सब जने केतना खुश रहेन। दीदी अगरबत्ती लइके दौड़ी रहीन, हमरे मुँहे मिठाई उठाई डालत रहीन, सब जने हार्ट अटैक से मरेन जातेन। हाँ, अबिन हमारा एतना टेंशन बना बाटे, कहीं हमहिन न मर जाई हार्ट अटैक से। चली घरे, देखी का होत है। पैसा के टेंशन तो बनन बाटे, जवन होए तवन बाद में देखा जाए। अबिन सबके लिए सामान लइ लिहे, चली सबका दइ देई। अम्मा, ए अम्मा, हे देखा, तोहरे सब ताई काव लइके आए हैं, बोलाइ ला दीदी उदी के बोलाइ ला। ए बड़की दुलहिन, छोटकी दुलहिन, बहुत बढ़िया की है। अरे वाह! देखा दीदी, तोहरे बिदा लाए है। अरे वाह, बहुत बढ़िया बात है। अम्मा, पहिने तू, तोहार बहुत दिन से मनो रहा ऐसे बॉर्डर वाली साड़ी पहिने के ना। हाँ। ले, छोटको तू ले। हे देवरानी, thank you. हाँ, ठीक बा, welcome, welcome. ऐसे पैसा आवा करे, अबे त ई शुरुआत है। और हमें भी ना तू दू ठे। और का? अब तो छोट ना है हो, तोहार हको बनत है, तुम्हें सोचे दुइये ठो लइ ले। ए देवरानी, टीवीए 45,000 का ऑर्डर करे हई। अच्छा, उहो कल परसों आवत होए। ए दीदी, फ्रिजिया ऑर्डर करे हऊ? उहो कइ दे हई 52,000 के, उहो आवत होए। अच्छा बा, हाँ, ये गर्मा तो बहुत पसीना चुअता। हाँ, और 3,000 के मिक्सर ऑर्डर करे हई, 4,000 का उ जूसर और ओकरे बाद 45,000 का कॉफी मशीन। मजा आए। अच्छा करे हऊ दीदी। फर्नीचर वाले का ऑर्डर दइ दे हई, बेड बनवाई बिन। अच्छा, हाँ। और सोफवा? सोफवा यार, सूरज कारपेंटर कुल बनाई देही मस्त से कि हाँ, एक फोन मारा, बढ़िया बढ़िया काम होइ जाए। अरे, अपन जब साड़ी नापत जब पहिने, देखा कैसन बा, इही में जिन कुल बल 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 करा। तू सबे कुल पैसा ऐसे खर्चा करा देबू, लागत हमार मारुतियो ना आए। अब का बताई, इतना जीव गाड़े में पड़ा बाटे, वही साड़ी लाइक खुश हईन, ऑर्डर पे ऑर्डर, ऑर्डर पे ऑर्डर मारत हईन। का बताई, यहाँ वहाँ फोन आए तो साला का बताई, का कहब, कैसे कैसे पैसा लिहे हई। हे भगवान। जा दुलहिन, तू आराम कर ले। जा अम्मा, तू आराम करा, हम आवत हई। काव आराम करी, एकदम आराम हराम होइ गए बा सबका आराम करात करात, आराम करत हई। इतना पसीना होत बाटे, काव बताई, सबका कहाँ कहाँ से काव का पूर करी। फोनो बाजत बाटे। हे भगवान, ई तो लोनवा वाले के फोनवा है। हेलो, हाँ भैया, दइ देबे तोहार पैसवा। कल लइके भाग जाबे का तोहार पैसा, यस कहत है या? अभिन जब पैसा आए हमरे लगे दइ देब पैसा, समझे? अभिन रखा फोन। जना जीव बचा। धाय धाय एहू लोग फोन पे फोन किए, फोन पे फोन किए हैं और घरे वाले अलगे खुश हैं, ऑर्डर पे ऑर्डर मारे हैं, सपना पे सपना होत बाटे। का बताई, तब तक दूसरो आदमी फोन करत बा। हेलो, हाँ भइया, कहत है तोहरो पैसवा दइ देबे, काहे एतना फोन पे फोन तोहरे सबन करत जात है? आ घरा दुअरवा यहीं बाटे, उड़ न जाए हमार घरा दुअरवा कहीं। आया लइ लिहा घरा पैसवा, जब हमरे होए तो हम फोन के खुदे बताइ देबे तोहरे सबन का। आवत जात जाया, लइ लेत जाया, सबकर पैसा चुकता होइ जाए। फोन ओन अभिन देखा जिन किहा करा, समझा? ना त कहियो कोई फोन उठाइ ले त हमार कुल पोल पट्टी खुल जाए यहीं पे। चला ठीक बा, धरत हई, घरे में हई अभी अपना। ठीक बा, चला, इन लोग का तो कैसो कैसो पलझाए लिहे। अब चली देखी का होत है, तो बुद्धियो ना काम करत बाटे। घरा तो यही लग रहा है, कोई है? केहू नाई देखात बाटे। बतावा, उधार लइ लइ एतना बड़ा बड़ा महल बनवाइ लेथन, गाँव के मनई का कहे? कोई है घर में? आपका क्या नाम है? रोली जौनपुरिया, नाम तो सुना ही होगा आपने, काफी फेमस है हम। चलिए, फेमस है, कोई बात नहीं। हाँ, आप पक्का आए होंगे मेरी देवरानी से मिलने शहर ना? कौन सी देवरानी है? मेरी देवरानी टीचर हुई है ना, बहुत पैसा कमाती है। सही, सही। और पता है आपको, इतना पैसा आता है हमारे घर में, क्या नहीं आ गया हम लोग के घर में। और बहुत अच्छी है मेरी देवरानी। हम समझ रहे हैं अब बड़ी हो रही है, आगे लेवल पे जा रही है, तो बड़े बड़े लोग, आईएएस, पीसीएस, दरोगा ना, एसआई, सब मेरे घर आएंगे, सब तलवे चाटेंगे। हाँ, हाँ, सब मिलने आएंगे, अभी पता चल जाएगा। बुलाओ उसको जरा। मिलेंगे आप? हाँ, बुलाइए। पहले मम्मी जी से मिल लीजिए। मम्मी! मम्मी जी को मत बुलाइए, उनको अपनी देवरानी जी को बुलाइए जल्दी से। हमारे पास इतना टाइम नहीं है। आवा मम्मी, देखा अपने घरे एक दरोगा आई हैं, दो स्टार। आवा। हे मम्मी। कैसन पुलिस? अरे, पुलिस दरोगा अब अपने घरे अउबे करही। जान तू देवरानी आपन मास्टराइन बन गई बा। अब बड़े बड़े लोग अपने घरे अइहीं चाय पानी पिए। माता जी, तू यही घरे का हऊ? हम का है, मलकिन है और का है? तो तोहार पतोह हईन मास्टराइन? हाँ। बस ओनही के बोलाइ दे। बोलाइ दे, मिल लें। ए छोटका, छोटका, आवा। अच्छा, छोटकी से मिलाई। तोहसे मिलाई। इन्हीं का नाम काजल है ना? तो काजल जी। हाँ, मिल ले, मिल ले। अब तू आपके नाम पर अब तू इतनी बड़वार होइ गई है, इनके नाम पे 10 लाख रुपया आइ बा का? नहीं। हाँ। 420 केस लगा। हाँ? ए मनइन के ठगत हिन। ई क्या कहत है? पागल है का दरोगा, गलत घरे आइ गया। एके काजल एहरऊ कहिन। जौन रोज गड्डी गड्डी आवत ना, 50 जने से उधार मांग के पैसा ना देत हैं, 420 के मुकदमा लिखवाए हैं सब। ऐसे कैसे होइ सकत है दरोगा साहब? देखा, एक, दो, तीन, चार, पाँच जने नाव लिखवाए हैं, जौने में तीन जने 3-3 लाख देहन, दू जने 2.5-2.5 लाख। सुभाष चंद्र यादव, सुनील गुप्ता, रमेश, सरोज। तो चलिए। का रे दुल्हनिया? चला थाने चला। दरोगा जी, आपसे कौनो गलतफहमी भा होए। जब ये खुदई महीनवा के 1 लाख रुपये कमाथिन, काहे कर्जा लेही आपई बतावा? कहाँ से कमात हईन? और नौकरी लाग बा हमार। कहाँ लग गई जी तुम्हारी नौकरी? दिखाओ, दिखाओ, ऑफर लेटर दिखाओ। अभी तो कोई वैकेंसी नहीं आई तो नौकरी लगी कहाँ से? जब कौनो ऑफर लेटरवा ना आए बा, काव देखाई? काव सोचत है दुल्हनिया, ऑफर लेटरवा दिखाओ, जौन हेत्तत के लिया रे कागजवा। कब वैकेंसी आ गई जो तुम्हारा टीचर में हो गया? वो तो ब्लडवा वाला रहा, इन सब अनपढ़ जाहिल, इन लोग का का पता, ऑफर लेटर थोड़ी रहा है। काव सोचत है, बताओ। कुछ ना सोचत है दीदी। अब वो सोचने विचारने का समय नहीं हमारे पास। अब आप थाने चलिए, जो बोलना है वहीं बोलिए, और पांच लोग वहाँ बैठे हैं ऑलरेडी। चलिए, तुरंत चलिए, निकलिए। मतलब थाने कैसन? थाने चलेंगी, अब 420 का मुकदमा है, केस चलेगा। उनके सामने अपना गवाही दें या फिर हमें डेट बताएं कि इतने तारीख को उनका पैसा देना है। तू तो नौकरी करत रहू ना छोटका, का भा? का भा, का नौकरिया त करते है। तो कैसन का कहत हन, जवाबवा दा। का जवाब देई? ए दुल्हनिया, हाँ। का कहत हन, सही कहत हन ने? सही कहत हन दीदी। हाँ, ये घर की बातें आप बाद में करिएगा। चलिए, चलिए, निकलिए। चोटिन नहीं त सही कहत हन। 10 लाख के गहना बेच के देहे, पूरा अम्मा गहना दई ना है, कर्जा लइ लइ पैसा देहे, कैसन कहत हन, सही कहत है। आ का चोटिन नहीं त तुहू सब तो खूब उछड़ी रहू है। का तोहरे सबन का नाई साड़ी लुग्गा लाइके दिहे का? तब तो नाय पूछू छोटका कहाँ से आवत बाटे। तुहइन त कहे रहू नौकरी लाग बा, और साड़ी लुगा बिदा जना मरत रहे, 2-2 लाख, 3-3 लाख रुपया लइ गऊ, 3000 साड़ी दइ दिहू त जमा कइ दिहू। अब पूछा अम्मा से, लाइके दिहे रहे 2 लाख रुपया उन्हें। 4 महीने से फोन उठाना बंद कर दिए हैं उन लोगों का। छोटकियो दौड़ी आवत आटई है। हे दीदी, हर हो रची। का भवा? ई के आई बा है? तोहर मौसा। तोहरे देवरानी हइन, जेठानी हइन। जेठान हइन हमार। हाँ, तो 420 इनकर नौकरी नाहीं लाग बा, कर्जा लइ लइ सबसे पैसा देथिन, कहे हैं नौकरी करीत है। तब कहाँ जात रहू रोज तू? 10 बजे जात रहू, संझा के 4 बजे आवत रहू, का करत रहू? तब तक आतन तई फ्रिज में बैठाइब। आ तू ही त कूदी रहो फ्रिज में बैठाए बिदा। बताओ कहाँ जात रहे तई दुपहरिया दुपहरिया? जात रहे सहेली से वहीं बतियात रहे। बप्पा रे बप्पा, लइ जा, लइ जा, साहब इन्हें लइ जा। चलिए। जा। हम ना जाब कहूँ। काहे ना जाबू? तो मैं धक्के मार के ले चलूंगा। वहीं बैठबू, एसी में बैठी है। चला वहीं बैठाई थे एसी में। हाँ। पर आ जा तू सभी। कहाँ भागत है भाई? चला, तू चला। नहीं, हम ना जाब। नहीं, चला। अम्मा, अम्मा, तू निकल ला, वहाँ तो हम लिया जाए। अम्मा, ए अम्मा, मारुतिया वहाँ खड़ी बा, आवा, चला, तोहरो सपनवा पुराई दे, मारुतिया। चलिए, चलिए, अम्मा। चलिए, पीछे जीप में बैठिए। चलिए, जीप में बैठिए। चला दीदी, तो कम से कम तू तो साथ दे दे, बहुत साथ दिए रहो। चला दीदी। अब हम कैसे चली? हमार लड़किया फड़किया है ना, दिक्कत हो जाए ना। मतलब हम ही अकेले फंसी। मुकदमा तो आपके ही नाम पे है, ये जाके क्या करेंगे हाँ, वहाँ? हमसे पूछ के तू पैसा सब सुधार ले रहू का? समनिया नाहीं दिया इनका। आई आग लगा जाए, एक साड़ी दे हो, दे देता ही अपन ले जा। कुल चीजें जौन ऑनलाइन मंगाए रहू है। तो तुमसे कहे रहे का कर्जा मांग मांग के बतावा, जिन बताए हो तू, हमें के नौकरी लग गए। इतना ज्यादा घपला होई से अच्छा कमाई के 2 लाख रुपये घूस ले रहा होता, नहीं तो भुलाई गई हो तू। का सबसे कर्जा बटोरे लागू? का बताई दीदी, चला तू। हाँ, हम ना, हम ना, हम ना जाबे। दीदी, चला। हाँ। बाबूलाल, घुमाओ गाड़ी जल्दी से। ले जा साहब, है ना, ले जा। चलो, कांस्टेबल बबलू, लेके चलो यार इनको यार। लेडीज पुलिस नहीं, अब चला छोड़ दे, आवा, चला। चलो, गाड़ी में बैठाओ इसको।